का सरपंच जी, हमका सबका बुला चले, अबे तक केहू देखात नहीं है, के के पंचायत बैठी है वो? अरे यार पप्पू, टाइम ये दे रही ही का, अबे केहू देखात ना है, पता नहीं काहे अबे तक अउबे ना भएन। अरे सरपंच जी, पहिले कंफर्म कर ले के रहन है, हमहू के जाए के रहन अपनी बिटिया खातिर रिश्ता देखे खातिर, लेकिन आई गए हम ही। एक काम करा, तू सबको अपने पदे से ना इस्तीफा दे दे जा, अगर काम ना करे का है सही से तो। जौन काम आवे के करिहे ना, कहा था का बोलते हैं, हमका ई करे के रहन, ऊ करे के रहन, बिटिया के रिश्ता जाके देख लिया, अब पंचायतिया निपटे थे, आवत होइहैं, गाँव घड़ी के मनई हन, अब वो थोड़ा लेट वेट हो जात है काम उधरान हमार। देखे यार पप्पू, हमका एक वोटे से पीछे रह के ये साल सरपंच बन गया है, तो आप रोब जमावत है। देखा था कैसे बैठा है, एक तो नौकरो लगा है इनके आगे पीछे, आप सबके तो कोनो इज्जते ना है। अरे यार चुप रहा, नहीं अगर सुन उन लेंगे तो गड़बड़ हो जाए। का बोला था? का बताई यार, सही में हमार जियरे जरत है। हमरे बिटिया के रिश्ता देखे जाए के रहन है। तोका पता है, 25 साल के हमार बिटिया हो गया, रिश्ता धीरे धीरे थक गई, कतो एक अच्छा रिश्ता लाग है, तो फोन पे बुलाए लेहन ऑर्डर दे के, अब अउबो ना करत। हम पता नहीं कौने पार्टी के काम करत है। कहो, तोका पता है, केकरे खातिर आज पंचायत बैठाई है कि नाही? हाँ, नाही यार, हमहू को ना पता है, केकरे खातिर पंचायत बैठाई है। बस बुलावा गा है, तो हमहू चला आए कि हमारी ड्यूटी है भैया, चलना चाहिए। नहीं तो फिर अब की बार तो यो पोस्ट ही मिली है, अगली बार तो वो ना मिली अगर ना हुए तो। खाती कहते चुप मार के बैठा रहा, बाद में देखा जाए जौन होई तो ना। आवा, आवा मोटका, बहुत टाइम लगा दू भैया, कब से आधा घंटा समय ने इंतजार करत ही। कहाँ तोका सबका एक बैठ के इंतजार करे के चाहिए, यहाँ हम सरपंचे बैठ के इंतजार करता था सबके। अरे सरपंच जी, भैंसिया तुराई गे रही, तो उहे गए रहे बान्हे। अरे यही बरे टाइम लग गया, नहीं तो आई गई थी अबे तक, भैंसिया भाग जाते नहीं तो। चला ठीक है, वो सब बतिये छोड़ा, पहिले बतावा कि तू ही न अकेले फैसला सुनावा जाए, केकरे बरे पंचायतिया बुलाया, वो सब कहाँ बाटे? अरे आवत है सरपंच जी, सब हमरे पिछुआ आवत है। हाँ भैया, जल्दी जल्दी बुलावा, यहाँ केहू के बिटिया के रिश्ता देखे जाए का है, केहू के टाइम ही ना है, ई बरे कहा था जल्दी जल्दी करा। नहीं नहीं सरपंच जी, सब आवत है। अ जीजी, किसके हो तू ऐसे चली आऊ? अरे दलिया चढ़ाए रहू, जा जात है, अब अगर हम रुकी ना होई तनिक टाइम तो। अरे हाँ रे ललकी, बंद करे के नहीं गैसिया? अ जीजी, बंद कई के आवत ही, दखिनैया कहे ही तनिक खात रही तो हम दखिनैया कहे ही आई जाए जल्दी। तो ठीक है। अरे यार सरपंच, जल्दी बोला हो, देखा तो यार, ये सबको जैसे बतलाती हैं, घरे बैठी हैं, ये नहीं कि पंचायत शुरू हुई है, बैठ आवे नीचे बैठे बैठे सुने। अरे मोटका, अब बतिया सुनत जाबू कि अपने में सब जनी बात कर ले जाबू? अरे नहीं सरपंच जी, बोला बोला। का बोली? अरे जेकरे खिलाफ वो मुकदमा चलत है, वो कहाँ बाटेन? सरपंच जी, दहिजरू उछिन्न होई गेन, पता नहीं कहाँ है, अबे तक आए नहीं। अरे देखा, इसे बात जिन कर, नहीं तो हम मुकदमा कमजोर पड़िए। अरे नहीं सरपंच जी, तोरे सामानवा के दिन उनके सबके सामानवा ना कहबे। अरे और पंच लोग बैठा है ना। अरे हाँ सरपंच जी, अरे पंच लोग माफी कह दे सर जी। अरे हम जनते यहाँ गंवार मनई ही, कुछ निकल जात है उल्टा सीधा। हाँ हाँ चला, लेकिन जल्दी बुलावत जा, कहाँ बाटेन सब? और बताओ सरपंच काका, घर में सब ठीक ठाक है? काकी कैसे हैं? बहुत दिन हो गया काकी दिखावे ना करती जब से तू सरपंच बन गया। अरे काकी ठीक ही है, बस अब ज्यादा चले फिरे ना पौती, जानती नहीं है, उम्र हो गया है तो घर में रहत ही हुई। आ काका कह देवा करा तनिक घूम जावा करा, हमहू सबको देख ही लेवा करी उनका। अरे जब से गए यहाँ, जब से तू सरपंच हो गया तब से वो तो गुलरी के फूल हो गए हैं, दिखावे ना करती। अरे ठीक है, ठीक है, भेज देबे अब। हाँ काका, टाइम ये मिले तो भेज दे है। अरे जल्दी पंचायत उंचायत खत्म हो तो हम जाई अपने दई के आई अपने जान का टाइम मिले खाती, लागत है खत्मे न होई जल्दी। ए न हो सरपंच जी और ये मोटका पता नहीं का लइके आए हैं केस, बतलात यहाँ 10 घंटा। रुका तो सरपंच जी का बोली थी, सरपंच जी हमका घरे जाए का है, जल्दी जल्दी केसिया शुरू करा। का भा यार मंटुआ, काहे इतना परेशान करता है? तय मालिक है हम? हम जब मन कहे तब केस शुरू करबे, और जब मन कहे तब का बोलते हैं तोका छुट्टी देबे। ओका सरपंच जी, देखत तो हा तोका ऑर्डर देता है। अब भैया आजकल यह जमाना है, नौकरो देखा कैसे ऊ करत है। हे मेहरारू, हे, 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 जौन अगवा जुल्फिया काटे है, केका नौकर कहू हो? हम नौकर ओकर ना ही। अब भैया छतरी तान के खड़ा है, तो हम जानी नौकरे है। तो भैया नौकर ना है तो मालिक है का? अरे तोका का करे का है? हम मालिक है कि नौकर? तोसी का मतलब है? देखा सरपंच जी, कैसे जज जाता है नौकर भैया। हे, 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 तू नौकर नौकर कहती है मोटका, अब तू बोले जिने। देखा था सरपंच जी, ये दहिजरू के पुतऊ हमका मोटका कहत है, जैसे लागत है ये हमका खावत पियावत है। देखा, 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 सरपंच जी कैसे बोलत यहाँ ये, दहिजरू के पुतऊ हमका गारी देती हैं। अरे चुप रहा मंटू, काहे इनके सबके मुँह के लागत है? अरे बुलावा हो मोटका, सही में टाइम बहुत ज्यादा हमार सबका व्यस्त होता है। का रे ललकी, तोरे बड़कऊ कहाँ रहियन? दिखाने नहीं अबे तक। आ जीजी, भैंसिया कोरवे चलावत रहन, देखू तो तू बांध के आऊ भैंसिया, तो कहन हम कोर चलाई के आवत हई। अब देखा, इनके सबके काम होइ जाए तो हम सबको सरपंच ही तो फ्री बैठा ही, जब मन कहे तब का बोलते नहीं है सबके, तो फैसला होए भैया। देखा था, उहे तो यार। तू सबको चुपे रहा, पता नहीं कितना महीना बाद आया है मौका ई बोले बोले का, सरपंचई करे का मौका मिला है तो तू सबको इहू में टंका लड़ावत है। चुप रह जा। हमार इहे मन कहत है कि सरपंचवा के ई मुड़वा छतवरिया गिराई के भाग जाई। पेड़वा के निचवा पता नहीं का जरूरत है छतरी लगवावे का, लेकिन लगवाए खड़ा है, कराए हमका। सही में हमारा दिमाग खराब हो गया है। कब मिलब हम अपने जान से? जीजी, लागत है सब गुस्सात है।